रात भर सैया हमर बढ़े टेम्परेचर। सैया हमर बढ़े टेम्परेचर, तू धरावेला थ्रेसर, तू धरावेला थ्रेसर। यार, इतना घाम होता है, इन्हें घर वाले से हम पूछ ली पानी वानी, कहूँ खेते में मारत रहा है बस, अपना पहुड़ी होइहैं जइ जनी यहाँ घरे में, बस अपने काम से काम रखा है सारे। अरे दादा रे! हे दुलहिन, जगदीशवा कहाँ बाटे? सुबेरे से देखात नहीं बाटे। अरे बाबू, वो तो 5 बजे धान काटे चला गए हैं। अच्छा, अच्छा, और मंगरुआ कहाँ बाटे? वो तो अबे सोवत बाटे। आय, अबे सोवते है सार। ए मंगरुआ, तोहरे माई का सुबेरे सुबेरे जय बोलाई। यह देखा, सोवत है सार। चल उठ, धान काटे भाग। हाँ, मैं खेत ओत में काम करने नहीं जाऊंगा, मेरा फेशियल खराब हो जाएगा। वैसे भी मैं जगदीशवा से गोरा ही हूँ, जाओ उसी से काम कराओ, मुझे सोने दो। देखत बाटू पतोहिया, कैसे जबान लड़ावत बाटे सार। बाबू, एक बार वही लठिया चाप दिया। अरे बाबू, हम तो मजाक करे रहेन, जात ही, जात ही पीटे। अच्छा, पीटे जात ही, जात ही। ओका पानी ले जाया। हाँ बाबू, ले जात ही, पनियो ले जात ही, यही वाला ले जात ही। जल्दी जाना, हाँ, चापा बहन तो का, जल्दी जा, जल्दी। ई सार बुढ़वा जब तक जिंदा है सार चैन की नींद ना लिए दी। देख के चला भाई। देख के चला सारे चोर, नहीं तोका बहुत मारब। का मार देबा, गलती तुहिन करत है, पर ये खेते जात ही। बस, बस। जात है तो ये। जय भल्लाल देव, आवत है जगदीश, सब जौन सुबेरे सुबेरे लग जा लगवाए बाटे धान काटे के बुढ़ौना से। आइ गई। वाह, मंगरुआ आवत है सार। चला बेहोश होके नाटक कर। भैया! भैया, ई का होई गवा? भैया, ई का होई गवा तू का? लेकिन एक मिनट, भले मर गवा सार, अब सारी जमीन उमीन सब हमरे नाम हो जाए और चली बुढ़ौना का खाना वाना दिया के हमर जहर वहर डाल, बहुत सारे मार डाल, सब जमीन पे राज करा। यार, फर्स्ट तरह का चली टोपी ओपी पहिले, टोपी कहूँ बुला ली एक जने का। आय की बुलाओ था पिछुआ को। भाग भूत आई गवा। चला बप्पा से आज पूरी बात बताई थे इनका। बप्पा! का भा बेटवा, काहे इतना तेज चिल्लात हा? मंगरुआ खेतवा में पहुँचते मार। मंगरू! का बा बप्पा? तू जगदीशवा का कहे रहे खेतवा में जाए के? अरे बप्पा, भूत! कहाँ बा रे, कहाँ बा भूत? ई तो जगदीशवा से। आय, ई तो सार मर गा रहा। अच्छा, सारे जिंदा मने एक बार बता, बता। अरे रहे दिया बप्पा, बे सार नादान है का, का बतावे, सारे पगल है एकदम। भैया, हमका माफ कर दिया, हम नहीं जानते बात बात में इतनी बड़ी बात हुई जात है। कोनो बात नहीं यार मंगरू, तू हमारा भाई है यार, तुका इतनी बड़ी कैसे तू यार, तुका कतहूँ प्रॉब्लम है तो तू हमका बताई, छोटी मोटी बात के ताईं तू अपने भाई से झगड़ा करत है यार। का बा बप्पा? बेटवा, तोहार दूसरा कितना प्यार देख के हमरे आँख में आंसू आइगा। देखा था मंगरू, चुप हो जा बप्पा, नहीं हम दो जने भाग जाबे बहिन। चला यार। पर ये सब तो ठीक है, लेकिन अब हम परदेस जाब। नहीं यार, ए मंगरू, बात माना यार, परदेस ना जा यार, भैया है यार। नहीं, बहुत लापरवाही की, अब हमका कमाए का पैसा वैसा। नहीं यार, मान लिया यार, घर बनवावे का। आया यार, आवा यार, परदेस ना चला यार, भैया। बनवा लिया, माना यार, भैया, परदेस ना चला। मान। नहीं यार, घर बनवा। चला यार, परदेस ना चला भाई, आवा चलिए। कतो भैया देखात तो नहीं ना, लाओ निकल ली परदेस। का भाई लोग सोचत रहे मंगरुआ परदेस चला गा, अपना गांव सबसे प्यारा। ऐसी कॉमेडी और देखना हुए चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो। धन्यवाद।